चढ़ल बा जवानी गोरी मारि के राखा ताला, ना त एक दिन चली जइहा कमरिया पे भाला। फेरा में न परब बाबू रहब बचाई के। 100 100 गुंडा, हे, 100 100 गुंडा मरि गइला मोर जुड़वा तर दबाई के। 100 100 गुंडा मरि गइला मोर जुड़वा तर दबाई के। हियाँ यहीं गोबर पाथे कि जुड़वा तरिया गुंडा दबावत ही। लाओ तब तक दोहराए गाई, अब केहू न केहू आई जइहें पथाई लिहें गोबर, हाली से पाथी उठी। हाँ, अकेला क्या मरा है? हे, चढ़ल बा जवानी गोरी मारि के राखा ताला, ना त एक दिन चली जइहा कमरिया पे भाला। फेरा में न पड़ा बाबू रहब बचाई के। 100 100 गुंडा, 100 100 गुंडा मरि गइल मोर जुड़वा तर दबाई के। 100 100 गुंडा मरि गइल मोर जुड़वा तर दबाई के। जब तक तू जुड़वा तरिया 100 100 गुंडा दबांग मारत हिउ, तब तक गोबरा पाथ लिहे होतिउ। अहि रे मोरे मैया, अब सुतार कोनो भजन अलापे होई त ना आए परती, और जब अपने मन का कुछ गावे लागे थे त जरूर बूढ़ा फाटी परैनी। अरे तो का करी अम्मा, गुंडा पाली? जुड़ा तरे दबा खतम कर देक चाही। तुहें तो और दादा खुश होए के चाही कि इतनी नीक पतोह पाई के दाल नाई गली। यही मारा झोटना भर के जूड़ा राखे हयू। अरे अम्मा, वैसे दादा हमारे जूड़ा झरि के आधा होइगा, महज जूड़ा 2 किलो ले रहत रहा, अब तो एक पौआ नाई बचा, घर भर करे रहत हूँ। काहे, जब 2 किलो का रहा जुड़वा तो 200 गुंडा मारत रहू का जुड़वा तर दबाई के? अरे अम्मा, कहियो ऐसन होइ जाई, 50 गुंडा नाई हमरे जुड़ा तरे दबांग मरिहा। हाँ, झरत चला जात है, कोनो सुतार तेलवो नाई ले आवत है लगावा करी। गोबरा हालिस पाथ लियो और चल के खेत में कुल नरई फूंक डारो, वहर खेत जोतावे खाए। तो अम्मा जाओ और सब जनिस कहो, सबसे कहो ना, तो सबका लेके अपन चली जाब गोल बना। पटीदरियम झुरात हिउ, पटीदरियम। झुरा जाए तब तो नीक रहा, कहाँ झुरात है? हाँ, खाली जुड़वे भर झुरात है। चिंताई गई सुनता है। कौनो खाली वाली ना है, कुल अपन अपन काम चेतत ही। पाथे को तो झट से ती पाथी का आओ। 100 100 गुंडा मरि गइला मोरे जुड़वा तर दबाई के। अंट संट गाए रही हैं हरदम। हे, फेरा में न रहब बाबू, रहब बचाई के। हे, 100 100 गुंडा, हे, 100 100 गुंडा मरि गइला मोरे जुड़वा तर दबाई के। जिंदगी में और का है, यह चार टो गनवे कामे आवत है। चली दादा, पाथली अकेला केहू का गोरी ना, नहीं तो अब यहाँ बूढ़ा कच कचइहैं फिन से हमरे ऊपर। सलोनिया के बप्पा, हे सलोनिया के बप्पा, अरे का सोचत हो बैठे बैठे? अरे यार, का बताई, का सोचित है। बिहाने हमें बम्बई जाए क होइगा। और वहर अम्मा कहत बा खेत का नरई वरई फूंके का बाय। अब हर जोताए वताए जाई तब तो बिया सिया परी खेते हम। बड़ा नरक है। मरद जब दिल्ली बम्बई चला जा तो कौने मेहरारून का मन लागी घरे अकेले। बाऊ अब तो जतो ये बम्बई बिहान डोले तो हमहू बहाना मार के चली जाब नैहरे। ई खेते वेते में काम कइके दादा नरक हो जात है। वकील तो हमें कोनो करियर बहाना मारे के पड़ी तब डोल पाई। तो अब चिंतान तू बैठा हो तो कहूँ यस तो है नहीं कि खेतवा बान्हे जाबो बम्बई में। अरे जे घरे यहाँ ते आपन करिहे खेती बाड़ी। अरे नाही यार, 30-40 परिवार अपने घर मा है, खेती बाड़ी लंबी है, सभे मिलके करो तब होत है। हियाँ दिल्ली बम्बई हमरे लोग कमाए चला जाइत है, तब तक हमरे लोग का घर के चिंता नाही छोड़त। सोचित है महतारी बाप मरत होइहैं अपना अपना अकेले। अरे हे दखिनहिया, हे। आई गई आफत। हाँ अम्मा, का? अरे जा, वह मोटकी पतोहिया तोहिया कुल मिली जाती बाटी खेतों नरैया फूंके। जाओ, कुल मिली 10-15 बीघा खेतों नरैया फूंक आओ तो। आज तनी बयार कम बाय। और बकिया जौन बचा बा, उ बिहान फूंक जाई। हाँ, एक लगे का करे कुल फूंके। हाँ अम्मा, हम ना जाए पाइब खेते। अबहीं है सलोनिया के बप्पा के लगाए आयन है। नैहरे सती बड़े भी ना हमें, हमरे अम्मा का फोन आएगा है। उनके लूह पकड़ लिया बाय। ओनहू ऐसे घामे घामे दौड़ के खेत वेत फूंकत रही, नरई वरई जारत रही, मार दीस लूह खटिया धइली। अब अम्मा हमरे भौजी हंसाइत गई नैहरे। अम्मा हमार बहुत रोवत ही, कहती बहिनी चली अउतू, या कुल्ला के ना चाह दिया वाला है ना पानी। अरे तो कौन मेर तहार भौजाई बा सासु बेराम बा नैहर करत ही? उहे वाली हाल है कि घरे बियाह बहु पीपर बीने, बड़ी नैहरासी रहत ही। अरे अम्मा, अब के नाई तनी टहरी आई गई, अब वनहू रहि गई, वहाँ कोनो ऐसन बात होइ गई होई कि वन्हा रुके के पड़ा। अब अम्मा आज हमें ना रोको, अपने घर में परिवार के कमी ना आई है, सबका लेके चली जा फुकवा उकवा जो नरई सरई, हमें आज निकल जाए दियो। अम्मा हमार तनिको जीव नाई लागत है वहाँ, हमार अम्मा बेराम ही हो, एक तो रोए गाय दी तो और। कहो दखिनाहा, हम्मे तो तू नाई भी नहस बतायो कि तहार अम्मा बेराम ही लूह पकड़े है। अरे तो अब पहुँचते तोहरे लगा जुरते कहे लागी, उहे कुल कहे कत्ती तो ठाढ़ी रहन, कहे ही वाली रहन तैसे अम्मा आई गई, कहीं चलो नरई फूको खेते का। अब तू का कहत हो सलोनिया के बापा? काव कहत है काव? मने अम्मा के जीते हम मालिक बन जाब का? अम्मा से पूछो, चार दिन का जिनगी है अम्मा का, मरि जइहें तो वैसे पछिताब। अम्मा, वो कहत है अम्मा से पूछो, हमें भेज दो अम्मा। जा, अच्छा जा, जा, जब तोर महतारी अवाची बा दादा तो जा। चलते छोड़ी अउते हो। हे, लेकिन अगर छोड़े गए तो अम्मा हमरे देखिहैं तो कहिहैं ये तो बेराम नाहीं ही। ऐसे पहले अम्मा के लगे फोन कइके अपने बताइ दी कि बहाना मारि के खटिया तेल छोप के सूत के कहारे। हाँ दादा, नाहीं पकड़ियो जाब। अब हमें ये छोड़े जा, हमरे अम्मा के टहरत घूमत देखा। बा कही तो कचाका करुक तेल छोप के और कहार। चल बो सोलनिया के बापा, चलते छोड़ी अउते, हमरे अम्मा खटिया सूते सूते कहारत ही। भिनवा कहत रही फोन में। जा बाबू, जा रे, जा छोड़िया, महतारी करिया जा हुआ। केन बिटिया बा जाए तो तनिक भरवा हल्लुक होइ जा। हाँ, यहाँ कुल मिली कुलिन का लइके जाए तो फूँक दे नरैया। अबे अम्मा देखो, हम्मे जाए का बिहान बम्बई, और कुल तैयारी अभी परा है, अनहू जात ही। हम्मे तो अब अपने तैयारी अपने करे के परी। जातू कह देतू बड़के भैया छोड़ि अउता। हलियो अब जेठ लागा वन्हा छुई छही नाई है। अरे तो का बिहान बम्बई जाए के बा तो हमार जेठ देवर देखबू? मुसीबत मा जेठ देवर नाई देखा जात। काव कहावे जेठ, काव कहावे देवर, आपन काम बने पेवर। या बाबू झिंगुरा, कह दी था निरहुआ लइके चला जाए ना। आय अम्मा, कह दो निरहू भैया लइके चला जाए। हमें दूसरे के औजी पर जाए के बा बम्बई। वो चला गा है छुट्टी लइके अपने घरे एक महीना करती, उनके छोट बहिन का बियाह है, तो उन्हीं के औजी पर हम जात हई। और एक महीना हम काम अगर कइ देबे तो हमें बढ़िया पगार मिल जाए, ओकरे बाद हम चला आइब घरे। हे, तब तो तोहर बड़ा फायदा है, ना नौकरी हेरे के रही ना चाकरी, हेरा हेरावा पाए जाबो। हाँ, तो एक जने के औजी पे जाइत है, एक महीना को छुट्टी लिहा, एक महीना हम कइ देब कमवा। अम्मा, तब जाई, बड़े जने से कही। अरे जाओ, कहो, हमहू कह दी था और का। जाओ दादा, जाओ अपने महतारी के देखो। हाँ, का पतोहन से जबरदस्ती करी। बहुत लबलबान ही नैहर, नैहर, जहिया भौजाई के चली, तहिया नैहर खाक करिहैं। पूछी नहीं भौजैया। देखो कस टिभोली मारि के गई अम्मा। होई, हमें नैहरे जाके मिल गई टिभोली मारी तो मारी। ई दिलवा लई गइल हो राजा बोतल में भरि के। ये क्या गाना सारे चलाए देला। आई गयू तू, अच्छा खासा मूड बनाई के सूता रहन। आ का भला भा, हमरे उतर तहारा मूड खराब होइ जात है। कामे से आई जाने, ओका दखिनहिया का लिहे जाओ, ओकरे नैहरे छोड़ि आओ तो। ई का भाई, ऐसन कौन काम परि गया दादा कि दखिनहा चक्कन जाए लागी नैहरे? और मने हम जेठ होई, कहूँ छुई छिरिक जाए, तो हम ओका ले जाए लायक है भय हुए? अरे भला बा, अब देखा तो झिंगुर बाऊ जात बाटा बम्बई, ओन्हे तैयारी करे का बा, अब पछिलार में मनो निकरबो करी हवे। अभी हमें जेठ देवर देखे, ओकरे अम्मा के बहुत तबीयत खराब बा, उ हाली हाली आपन कपड़ा उपड़ा बैग सैग में धरत बा, और कहत ही कि या बड़की जीजी बड़े जने से कहि देती छोड़ि आवता। हुआ अम्मा बेचारो कहत ही छोड़ि आओ, जब से सुनी। अम्मा तो बढ़ाए ही तोहरे लोग का, जैसे एक टोक कह देलू तैसे कह देली, हाँ, अब जाओ टहरि आओ, किया है तोहरे। अरे मने तोहरे लोग के का मर्दो नाई रहता, हमरे लोग नाई रही, जौन मेरा अम्मा के बात रहत है, कहली, हाँ, जाओ टहरि आओ, किया है तोहरे। जीते जी मार डारेली हमरे लोग का, मने तोहरे लोग के हमरे लोग नाई है का? अरे भला भा तोहरो कहबो सही है दादा, अकेला काहे आई, मरद साथे आए। बकिर तो है भला भा देर ना करो ई। अरे तो का देर करे खा, जैसा है तैसा चला जाई थे, कौन सा सूट बूट ला देखा, जब इनका माई बेराम ही, तो बेरामी मा केउ हीरो बन के जाई, जैसा है तैसा जाए के चाही। अरे वह मने, चाहे जैसे वका निपकाए दो बस। अरे दखिनहा, एकदम तू पीछे चली गई हो, देखो गिरे उरे ना, कस का पकड़े रहे हो। हाँ, हाँ, बड़े जने, कसी का हम कलाम पवा पकड़े आई मोटरसाइकिल एक। का बोले, जेठ लागो तो बिचम बैगवा हुरी ली है हई, कि जाने दादा छुई छिरिंग ना जाए। अबे घर में मरे लागे क्यों? अब इच्छे छेद दिए, और घर में क्यों ना रहे? और खाली अगर जेठ रहे, तो अब देखो लला लला चिल्ला चिल्ला ते कही, "चलो जेठौलई चलो, चलो जेठौलई चलो।" तब चबदी के पकड़ के बैठी हैं, तब जेठ ना देखाई कि जेठ हुआ। तो ई तो है ही है जेठऊ, लेकिन तो अपने घर में नाई है, देखो अम्मा पठाई दी जेठ के साथे। अरे हम और गँवा गड़ियो के बतिया करी था, अपने घर का नाई। जाओ आराम से, अब अम्मा के तोहरे तबियत तबियत ठिकाए जाई तो फोन फान करियो, क्यों ना क्यों तुम्हें जाए रिसीव कर ली। हाँ, बड़े जने हम अम्मा के तबियतिया जैसे ठिकाई हम जुरतिन भाग का आइब अपने ससुरे, हम हमें में कि नाई होई कि घर बिलवाग नैहरे परी रही। अरे नाई, सबका अपने महतारी मुँह होत है, अपन मिल मिलाए लिहो, सेवा बर्दाश्त करियो जितना हो सकी तुमसे अपने महतारी का है। बड़े जने बुआ हमरे भौजी ना ही, भौजी रहती तो वफा मिला रहत, भौजी रहती तो अम्मा के तकलीफिया ना हो पावत। चलो ठीक है, उतरो, आई के तोहार घर आगे। अम्मा, ए अम्मा, हई ले दवाइया वैया खाए ले। अरे बहिनी, अब इन्हें करुक तेलवा छोपी का कैसो कैसो लेटी रहन। अरे अम्मा तो बौराई गई रे, का करे कुल कहत है कि करुक तेलवा छोपी का भी नहीं लेटना है। अब बड़े जने जान जाइए बहाना मारी है। अरे बहिनी, तू ही तो कहे रहू फोनवा मा कि करुक तेल छोपी का सूती जायो। हाँ, तो मने बड़े जने मुँह काहे लगबू तू, बड़े बुझैया हवे जानियो। अच्छा बहिनी, रुक जा, कोनो ना कोनो बहाना मारी तो बुलाई दे रहन। हाँ, और सुनो, कहारो जोर जोर खाली। अरे भैया, कौनो हिसाबन लाठी वाठी पकड़ के दीवाल उवाल तब गएन हम वहीं टड़वा पहिया तेलवा धरे रहन करुआ बा। तब मुड़वा में छोपेन भैया, केहू तेलवा वेलवा नाई देवा रहा, कैसे हाथ गोड़ मालिश कइ दिया। अरे आपका देख के तो हम ऐसा है दासा है कि मने बताओ, चलता फिरता आदमी यही उमर पर खटिया धइल हिन। कौनो बात ना है अम्मा, टेंशन ना लिहो, आइ गई दखिनहा, तोहार सेवा वेवा करिहैं। और जब ठिकाए जायो तो फोन फान लगायो तो केहू ना केहू के भेज देब घर में कि केहू आके लिया ले जाई। प्रेजेंट टाइम में घर में केहू रहा नाई तो हम जेठ होई तो हमें लइके आवक परा। अरे तो बच्चा ऐसे का, चाहे जेठ लावे चाहे देवर लावे, लावे के चाही केहू। हम बहुत तकलीफ आया भैया, दुइ रोज से खाए ना आई। अरे आइ गई दखिनहा, अब बनैया वनैया बिटिया आपका आइ गई ना, अब कौनो कष्ट नाई होई। पनिया पी लियो भैया। हाँ, हम पनिया पी लेब, आप ज्यादा परेशान ना रहो। ए भैया, जैसा रहो तैसा चला आया हो का? ई बुढ़िया बेरमियों में फैशन ताड़ा करत ही। अरे वो अम्मा, हम सुनन कि आपका तबीयत खराब है, आनन फानन में जुरता, हम कहन चलो छोड़ के आई। अब ऐसा समा सूट बूट नाई ठिकात रहा, तो हम सिविल ड्रेस वैसे जैसे घरा रही तो वैसे अपन जल्दी चालू किहन मोटरसाइकिलिया बैठान, कहन चलो अब अवाची ही नाई ठिकात है समा। तो का होई गए रहा, कैसे आप बीमार होई गए अचानक? अरे वो बड़े जने अम्मा के हमरे लूह पकड़ लिया रहा, वही खेतवा में गए रही नरई फूके, बस घाम लाग गए। अम्मा से ढेर तो दखिनहा जानत ही कि अम्मा कन के का भा। अच्छा ठीक है दखिनहा ना, अम्मा का अपने ख्याल व्याल करो और हमें चले दियो। जानत हो ताऊ का महीना है, हुआँ नरई वरई फूके के बाद में जोता वोतावे खाए, हर फिन बिया उआ परे लागी। हाँ, बड़े जने, अब बकिलते रुकते तो चहिया वहिया बना दी, तब हम ही कुल करे के भौजी हमरे आई नाई। वह बेचारा होती जुरती ना, चाह पानी धरे लगती। अरे तो कौनो बात नाई है, भौजाई ना अपने नैहरे के रोज का जाए। चलो ठीक है, हम जात है, चाह वाह रहे दो राहिम कहूँ पी लिया। अभी समय हंसी खुशी के थोड़ो ना है कि नाश्ता पानी और चाह रकम रकम का लाओ हमरे आगे धरो। तू अपने अम्मा के देखो, ख्याल करो बस। अरे हमार बचवा आई गई, अब हमार आधा कष्टवा कटी जाई दादा। हाँ अम्मा, हम तुहे कहरे ना आए देब, ऐसे जौन कहरा करत हो, तोहार कहरा बहरब कुल बंद हो जाई, सेवा कइ देब। अच्छा ठीक है, चली था अम्मा, पा लागी। जियो, सुखी रहो बच्चा। हाँ, ऐसे लेटी बैठी रहो, आपका तबीयतिया लागत है ज्यादा खराब होत जात है। जब आयन है तो तनिका फुन्न देखात रहियो, अब कुछ ज्यादा ही टुन्न देखात हो। बढ़िया जाने पच्छू अलंगिया कहीं निकरे हो ना, अब कुकुरा फिन दौड़ाई। कस मोटरसाइकिल के पीछा पीछा भूकत रहा जब आयो है। हाँ, हाँ, हमरे होश है, तोहरे यहाँ कुकुर बहुत हैं। देखिए अम्मा, कस बहाना मार के नैहरे से आई गए हम। हाँ, यह साइत रे अम्मा, घामे घामे खेतम नाय कुछ करे मन कहत। अरे बहनी, जब जब खेती बाड़ी काम परी ऐसे घुसुक आवा करो। हमें जब फोन करबू तब हम 2 मिनट में बेराम हो जावा करब बचवा। हाँ अम्मा, पिछोरा पेड़म टिकोरवा फरा है रे कि नाई? असो फरा है? फरा है बहनी, फरा है। चल दुइ ठो तोर तो छिलकन वनस खाई। या बहनी, तोहरे जेठऊ गौवा नाक जाए दियो, नाई देख लिहैं दादा घुमड़ी के तो यह कहिहैं हो देखो माई धिया तो आम तूर तूर खात ही। से ठिकाई गई तने हाली पकड़ी जाबू बहनी, पकड़ी उठबू। हे हाँ रे अम्मा, तोरे बड़ा दिमाग है। अरे अम्मा, ई का रे? तो का कर बर्तन वर्तन माजे लागे, हम माजे ना दीत? अरे तो का भा बहनी, माजे दिहन, कोनो सही सही बेराम तो है ही नहीं, नखड़वे बनाए रहन। हे हाँ, हम भुलाए गए रे अम्मा। कानी काहे हम बहनवा ऐसन मारे है ना रे अम्मा, कि तो जब जब तो समनवा परत ही, तब तब हमरे दिमागों में यह आ जाता कि अम्मा हमार बेराम ही, अम्मा हमार बेराम ही। वह मेर नखड़वे बनवाए रहे तो वही निगाह से देखतो ही। या बहनी, घसा से बैठ गई भुइयां, सड़िया गंदा हो जाई। आ जाए दे रे अम्मा, ऐसा घसर पसर हमरे लोग का बैठे का आदत है। सुनो ई, हे अम्मा, यह कही था ना कि अब नरई वरई फूंकी उठा होई हमरे घरे, हाँ? काम होई गए होई कुल कुरमुन्ना न, तो सोची था अब चली जाई रे। नहीं तो फिर कोनो कुछ परी वरी तो फिर बूढ़ा ना आवे दिहैं, या कहीं जाए लू तो वहीं अटक जाए लू इतने दिन तक। अब वैसे रही ना अम्मा, तो फिर आवे पइबे। अरे तो अब कमवा वराइन गा है तो जाए सकत हियो। हाँ तो वह तो सोची थे रे अम्मा, अरे 5-6 दिन तो खाली फूंक जाता खेतवे, इतना खेत है। तो केतनो जो 10-10 खेत फूंके होइहैं तो फूंकी भय होई। तो बहनी फोन फान कइ दो, केहू चला आवे, चली जाओ। नहीं रे अम्मा, केहू को ना फोन फान कइ के बोलाइबे, अपन ही चली जाब। जाने, वही में केहू का अगर परेशान करब, एक दाई के वाने आवे, एक दाई के छोड़े जा, बस यहू से कचाई जइहैं सब है। अब असरही दादा अपने गोड़े बूते बहुत है। अब यहाँ से जाब वही चौराहा पहिया, टेम्पू शैम्पू कइ के अपने गाँव चौराहा पर उतर जाब, उतने दूर पैदल चली जाब। हाँ, हम नाई चाहित रे अम्मा कि केहू हमें छोड़े आवे। जानत है, जेठऊ असरहा कि वह जानो छोड़ के आओ, सीधे राही निकल गए। तो के गाँव घड़ी केहू के लाओ, अब केहू यहीं केहू से बोल बतुआए परे कि उनका अम्मा का तबीयत खराब रहा, लइका आ रहन छोड़े। बस ते कह दे दादा, उनका अम्मा कहाँ बेराम है, कहाँ भेदो फूटी। हे हाँ बहनी, सही कहियो, नहीं केहू के लावा वाला का, अकेले चली आवा करो तो ठीक है। हाँ, तो वह तो। तो जाई रे अम्मा, हेर गनिया पहिया दोनों सड़िया झुरात है धैली बैगवा मा, और निकल जाई। कि जाने फिर अम्मा आवे लायक रही रे, वह घरे ई खेतिहा काम बहुत परा करत है। और दिन भर वही घाम में जरो। मारा वही तो ऐसा टरकी आवा करो, घामा ना बतास। जाओ, जाओ, हाली से साड़ी सूड़ी धइ लो, बैग मा निकल जाओ। जाए दा, दरगनिया पर से उठा धइली, नहीं भुला के चली जाई। हाँ बहनी, सुतारे आपन अंगौछी अंगौछा कुल धइ लिया बच्चा। हाय लो अम्मा, इससे हम बेनवा हउ का करी था। अरे हो देख रे, आई गे दखिनहिया, लागत है ओकर अम्मा ठिकाई गई। हे हाँ, पैदरे दाब दिही। लागत है ठिकाई गई, तब दखिनहिया आए गए इतने हाली। बड़की जिज्जी और हमार बूढ़ा गोड़ धरी था। जियो, सुखी रहो। जोड़े सोताए बाटी रहो, दूधौ नहाओ, पूतौ फलौ। और बता रिया, तोर महतरिया ठिकाई गए? हाँ अम्मा, हमारा महतारी ठिकाई गई। और जैसे ठिकानी बेचारो, तैसे जुरतिन न कहीं जाओ बच्चा, अपन घर चेतो। अब अम्मा जानत ही, हमरा मना नाई लागत रहा। हम कहन, दादा, हमरे घरे कुल काम बिलात है, काम छोड़ी नैहर परी रही। अरे दादा, पतोहियन तो लायक पहिले है, इतना दिमाग से तोरे चलत हो तभी घर नीक से चलत है। मने एकदम से ठिकाए उकाए गई अम्मा, खाए वाए लागी? पानी सानी सुतारिया धई दिया रहा, पीती होती। कुल कुल किया दिया है, खाए हुआ है लागी, और तनी सौ नी सौ पिया थी। तब चलो, तब दादा ठीक है। तनिक हम रहन तो एक रोटी बेसी खाए लाग रही अम्मा। अब आज चली आन। अब देखो अपने मन का आधा तिहा खइहाँ, फिनु जल्दी कमजोर परिहाँ, हमा लागत है। अच्छा जा, जा तहूँ अपन आएगा बाई का धर खा पी। अभी है हमरे लोग अम्मा का खवावत रहन, खाए ना है दखिनहिया। कहन अम्मा खाए ले तब खाई। तब रहे दे जिज्जी, अब साथ में सब खावा जाई ना। हाँ, तब अकेला का हम बैठ के खाए ली, साथ में खा जाई। तब चलो, तब ठीक है, जा अपन बैग वैग धइया सही है जिया। अरे का भवा करे, दखिनहिया के महतरिया ठिकान कि नाई ठिकानी? अरे दखिनहिया के महतरिया ठिकाती ना तो आवती, ठिकाई गई। जैसे ठिकानी तैसे ही चल दिहिस। कहा थी हमार मन नाई लागत रहा, हम सोचत रहन कैसे हमार अम्मा ठीक हुआ कि हम जाई अपने घरे। अरे तो पतोहिया तो समझदार पहिले ही हो, बस कौनो दुनियादारी मनइन का नजर ना लागे बस। हमरिया घर मा चाहे जतना टिन्न फुन्न भय रहे, बादी मा कुलिया खोई का करे धरे लागत ही। हाँ, यही मारा तो गाँव भर सुलुक जात हैं। अबले नीक वह बड़की मोटकी पतोहिया बाय, वही धर्रप कुल हरिया चलत ही जौन आवत ही अगवा। हाँ, तो उ सम्हारे लायक रहल सम्हारे ही, अब अगवा वा ही, अब पिछवा वाली ओकर देख का करत ही वैसे। अरे, उ सुना था, उहे कहत रहन भला भाई कि ना हो गोड़वा खेतवा जोतवाए डरते हो और कुल पतोहिए मिलके चिखुरी डरती। अरे हाँ, कि जौने जोहलिक बिया हुआ परे खुआ सबले अग्गा अगाही अगुवानी परी जा बिया। काव कहत हो, तोहार का विचार है? हाय रे दादा, अब चलो गोड़े खेत चिखरो ही घामे मा। हम भाव नाई चिखरो बुखरम। लाओ हम फिन से बहाना मारी टरकी। पहले में से सब जनता है कि इनका महतारी बेरमही होई गई। ई तो कहो दादा, वही दिना हम कह दिए रहन कि हमरे अम्मा आधी आधी रोटी खइहें, फिन से बेराम हो जइहें, चाहे देखियो। अरे बस, बस, उहे हमहू कहे वाला रहन कि ना हो गोड़वा खेतवा जोताई दी, पतोहियो तोहियो कुल मिलके चिखुरी डारें, और बढ़िया मारी कुल मिली रतन कह डरिहें चंदन यस। हाँ, उहे तो कही थे लपटिया घरी पहाड़ों का चिखुरी डारें, नीक का कई दे खेत। खेते में की घास चिखुरो, नीक करे ना आए परन सुन लिहन। जाई यही लागे अम्मा लगे फोन करी कि अम्मा जोर जोर कहाँ रू हो बेराम। हाँ तो अम्मा जाने रहो, अब की बेरामी के बहाना नाई, अब की तक कही दिहे फोन कई का हमरे बूढ़ा लगे कि बेटउआ का बड़ अच्छा है छोटके। हाँ ना, हरदम हरदम तोर बेरामी एक बहाना कई का, तो सब कही दादा एक ठो नोखे में नहीं महतारी बेराम होती और हमरे नाई। तो हाँ दादा, जतना देवरान जेठानी है रे अम्मा, सभे बहाना मारे लगी हैं कि हमहू जाब, हमार अम्मा बेराम ही नहीं हरे। यही मारा दिमाग लगान कि नवा नवा बहाना मारी। देसवा कमाई, अब की हम तोहसे बड़ी खिलाड़ी निकरे ना अइया, तहार कुल हम टेप करी था। रिकॉर्डिंग चलत हमरे मोबाइल में अइया। आवे बम्बई से ती हमार बेटवा तहार चिट्ठा पोल खोली। या तनी या सयानी हई। अरे अम्मा नाई तो जानते, अरे एक खेतवा जौन गोड़वक नाई है, जहाँ कहा थी कि का बोले, जोताई दी कुल पतोहिया मिलके खुरची दिए, चिखुरी डारे घसिया कुल बीन बीन बहाई दिए। अरे अम्मा, अरे दादा, ई महे हत्तत हत्तत लगहिया के वहाँ से झप्पक झप्पा झूलत हरिया ठुपियाड़ा लागबा वहीं में। और जब उड़त है बहरिया बहत है, वो देहिया में चबरी चबरी खजुआत है, मोरी मैया आया घरे पिसान छपो देहिम। आ कुल तो कुला है रे अम्मा, होई लगहिया के वहाँ से जाए भाड़ अम्मा। हम दादा खेते मा मरी मरी चिखुरी और माटी कुल भरी जात है ना हमा। हुआ हमारा मरद कमाए परदेस, हम मरी खेते में। हम कुछ नहीं जानी तेरे अम्मा, ते चुपाई मारी के बूढ़ा लगे फोन लगा के हमरे कह दी है कि हमरे छोटके बेटा बड़ा अच्छा है और बिटिया को भेज दो चली आवे। आ, तेरे दादा और रहो। का? का कहत है? बियाहवा ऐसा नाई करबे छोटके का? भाई, तो का खाली बस इतने बहाना मारे का बड़ अच्छा, बाद में हम कह देब टरी टूरी गए। पहले आवे के तो पाई जाई वहाँ। अरे हमारा मत नाई जनते मर जाए परत है खेतवा में। और जब से अब हम जिद ठाने है, तब से अब सोच लिए बाटी हम कब्बो खेते में नाई, हम जाब तो नाई जाब, चाहे जौन हुआ, जब हमरे दुल्हा आए जाइए, तब उन्हीं के साथे साथे हम खेते में काम करब। वह तनिक रहत अम्मा तो खेतवा मना लागत है। हाँ, तो तै महतारी होस तै समझ। हम धरी था ना अम्मा, धरी था ना, कौनो वजह से हमरे बुढ़िया टुढ़िया आ जाई तो जान जाई। सब बहाना मार मार टरकी रहा। हाँ, अच्छा काटो, हाँ काटो अम्मा। अच्छा अम्मा नमस्ते। ठीक है, जहलिक हमार अम्मा जिए थी तहलिक भर हमें कौनो तकलीफ नाई है। पहुँच जाम ना यारे। 24 घंटा घूंघट में आया बुढ़वा बुढ़िया हम रहब ना। मॉडर्न जुग को कनिया हुई इतना सासत सहब ना। हे सास ससुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई काहे। कोई अपने मर्दा को कमाई लजाई काहे। बुझारौ नाही का? रहौ, कई दवाई का है तहार जबानी यही मोबाइल में। डोली जाई दादा नाई देख ली, होइगा काम बनिगा हमार, ई तो कहो हम आए परेन। ऐसा सा पतोहन के साथे ऐसा करे के चाही। हे गठिया, गठिया, गठिया। अब यह चैन का सांस लिहन, अब मस्त बात होइ गए, निश्चिंत होइ गए अपने। अब चली देखी कि बूढ़ा लगा अम्मा हमरे फोनवा लगाइस कि नाई लगाइस। अगर लगा कहि दिए होई तो उठाई बैग चलता बनी हम। हे सास ससुर के आगे पर्दा में हम लुकाई काहे। दादा रे, इतना निम्मा घाम आए रे बपई, मर जाब आज तो ही घाम में जाब। कि तो अम्मा से कह दी कोनो लड़िका फिटियाई देती गउँवा चलत छोड़ी आवत। घर तक ना लइ जाई तो ही कहूँ रहिया में उतर जाइत, कह दी भैया यहीं से चला जाओ तू। हाँ, वहीं से लौटार देत आधे राही से आधे राही चली जाइत। सोचे तो रहन केहू ना ले जाब, अकेले जाब। बकिर तो दादा घमो में नाई निकरे के हिम्मतिया होत है। लेकिन तो जाए के परबे करी। हे, वह बूढ़ा आवत ही। चल दिहु तू, उठ के तहार डोला। अरे अम्मा, काहे ऐसा से का बोलत हिउ? तब किरवा तो इतने नीक से पठाए रहिउ, अब किरवा काहे ई मेर बोलत हिउ? आखिर देखो अम्मा, अपने मने तो जात नाई है, नैहर के महतारी फोन करे रही, अब छोट भाई के बड़ इच्छा है तो हम तो जाब जरूरी है। ये घोंघटारा जानत ही कि हम कुछ जानते नाई है, ये का नाई जानत ही मोबाइल में का बजे हम टेप करके धइले है। अकेला अबहीं तो नाई केहू के सुनाई, बादी में इनका भंडा फोर करब। देखी थे आगे आगे करत का ही। अबहीं जनाए मान नाई हो चाहे जौन होए। ए अम्मा, कह देती यही गउँवे में से जे केहू देवर ओवर लागत होता तो चलते छोड़े होता। इतना चाई माई घाम है दादा। अरे मने अब हम केकरे दुआरी दौड़े जाई? तू दौड़ दौड़ हरदम नैहर आसी रहती हू, नैहरे जाती हू। के तुहाँ इसे तोहरे मौके पर सत्यार मिल जाई? चाहे खोजा नाई रहाई दियो, बैठो घरे। अरे अम्मा, बुआ वाली है दादा कि अब इतना जरूरी है तो कैसे ना जाई? रहाई दियो, चली जा पैदल वहीं चौराहा से टेम्पू करब और का, जैसे हरदइया करी था। हाँ तो दीवनो कान खोल के सुन लियो, जैसे है जाती हो वैसे है अपने मन से आयो, कहूँ आने ना जाई। लागत है जैसे बुढ़िया कुछ जान ही गए, अब की बहुत टेढ़ बोलत ही। अरे है अम्मा, तब अपने मन से जात है तो अपने मन से चली आए और का। हाँ तो जाओ, अरे की नैहर वाली बनी है। दादा झल्लाक भागी। चली तब आओ, जब खेत वेत खुरची उठी, घास वास नोच नाच लिए हैं सब जनी, चिकन मुक्कन होइ जाई तब आइब। हाँ, कहन जाओ, केहू देवर लागत हो, कह दे तनी छोड़ी आवे, पकड़ झल्लाई गई। जा, अब चली जा पैदल, कोनो घाव ना लाग जाई। या मोरी मैया, मने दुनिया गांव जवार का सड़क बन जाई, लेकिन हमरे नैहरे का नाई बनी। गजब रोट है। हाँ, वही दिन आ रहन झूर झार रहा, तोके देखी थब की पकड़ी बदबदान है। बरसी दिए तो वैसे यहाँ कीच काच हो जात है। पढ़ी लिख के वह लांग नाई के जने है कि अधिकारी के आगे बतुआए पावे। जब पढ़े के उमिर समय रहा तब मारत रहे। पसीना गारी गारी पढ़े से जीव चोरवावत रहे। अब आज घरी इतना कुबत ना है कि अधिकारी से बतुआए के मर जा, सब जने रूट बनवाए दिया। खाली बस बतियम तेज हाँ। कुछ बनी के देखावे तो जानी तेज आई। बाभने गाँव के कही। Hello, hello, hello. हाँ, के हो बा? कहाँ से बोलत हो? कहाँ लगाए हो? लागत है बहिनी तोरे ससुरे ऐसा है। अरे मारो, रुक, चुप रहो, चुप रहो, जैसे कोनो मर्द बोले। Hello, hello, hello. अच्छा, अरे दादा चिन्ह में फर्क पड़ गया। अच्छा नमस्ते। हे अम्मा, अरे तोरे दमदू होरिया बम्बई से आवत हा। सीधे यहीं आवत हा बहिनी। नहीं, अपने घरे उतरी हा, चुप रहो, तनी भर बतवा लेवे दे। Hello, hello, hello. हाँ, हाँ, बोला, सुनी था, सुनी था, सुनी था। ओ नटकौरवा गड़बड़ाई गया रहा। हाँ, का? का? सही? बनारसी साड़ी? बड़ा सामान लावत हो। अच्छा, अम्मा कती? अच्छा, जेठानी वठानी कती? या मोरे मैया, तब तो तार बैगवा। हाँ, लागत है जैसे पूरा बम्बइया उठा लाइबो। हाँ, हम चली आ रहन नैहरे। छोटके भाई के बरच्छा रहा, तब के आज अचनके हम फोन आया कि बियाहवे उछट गए। अब आगे के साल होई। का भा? हाँ? ठीक है तब, ठीक है। आ तू ऐसा बौरान रह, एतना खर्चा कर डारे हो। का कहत हो? सब है तहार परिवार में, या दादा तो हम कहाँ रोकी था कि नाहीं सब है तहार परिवार हुआ। लाए तो ठीक है किहो। काटी? अच्छा दादा काटी था। कहिया घर पहुँचा था? आ जाए? रतिया भरे में 8 बजे। ये मोरे मैया। कवने मेरा टरियाने में बैठे हो दादा कि आज फोन करत हो। हुआँ 8 बजे तक घरे पहुँच जाबो तो आज मेहरारू लगे फोन लगावत हो। अच्छा ठीक है, तब थका मादा हो तो काटो। सुतारे चेते हो, बस मा टरियाने में। अच्छा ठीक है। हाँ, हाँ, काटो। काटो दादा। या बहिनी, भैया आवत है नहीं? हाँ, आवत है। ओ, बड़ा सामान लइके आवत है रे। सास का साड़ी, जेठानी की साड़ी, देवरानी की साड़ी, ए मोरी मैया, सबका खाहू पीहू वाला चीज हुरिया है वही बैग में। या अम्मा, सोची था ना रे कि आज रतिया में 8 बजे भरे में अइहैं, और ना हो हम दोपहरवा भरे में पहुँच जाई अपने घरे। नाहीं तो जानत है, अरे जौन हमार सड़िया बा तौने तौने बिछे के सब जनी बैठ जइहैं, का नाहीं जनते हो, ये जतना संकोची हैं कि ये नाहीं कह पइहैं कि ये दखिनहा क होय। वही मारी नंदी लोग, सासू लोग, देवरान जेठान पकड़ी सब घुइहाए रहिहैं। कह बक्कुर इनके खुली नाहीं कि हमरे मेहरारू क और भौजी लोग जौन तोरे लोग कत्ती लाई तौन सब लाई लियो। और खाए पिए वाला चीज अगर हम ना रहब त पकड़ी लुटाव पड़ जाई। नंदी अपने बियाई धई लिहैं, सासू अपने बियाई धई लिहैं, देवरान जेठान सब अपने बियाई बियाई धई लिहैं। या बहिनी तो नाहीं रुके लायक है ना, निकल जाओ तू। अरे हाँ, टाइम से निकल जाओ तो एक ठो दू ठो वहीं में से झटक के हमहू कत्ती धई लिहो। बेरामी ओरामी कमन, फिनो कब्बो आराम बेराम हो, कुछ काम काज परी तो बोला लेब तुहाँ। अले जब तोहले के आरामी बेरामी लाग रहा करी। हाँ रे अम्मा, तो सही कहत है, अब 1 मिनट हम नाहीं रुके लायक है नइहरे मा। वह आवे कि उनसे पहले हम पहुँच जाई। और तोके सासू हमरे कहलो रही कि अपने मन से जात हो तो अब अपने हम मन से आयो। तो अपने मन से चली जाई, का करे का, जब कुछ कहिए तो कह देब कि अम्मा ऐसा कहे रही तो आयन। कि नाहीं रे अम्मा, कौनो ब्याजा कही था? अरे नाहीं बहिनी, कौनो ब्याजा नाहीं कहत हो। अरे तू टाइम से ती पहुँची जाओ, और पहुँच के अपन पहले ऐलान कर लियो कुल, तब बाद में हुल्लर करियो। उठ रे अम्मा, ना उठई, चल एक गिलास हमें दे दे, पानी पी ली, और बैग उठाई हम चलता बनी। आओ, आओ, चलो बहिनी, दे दी पनिया, तू निकरो हाली। हाँ दादा, यही हम नैहर करत रह जाब, हर हमार मरद कमा के लात लूटे धरे जइहें सब जनी। थुलांग ना हम हो जाब। वाह ले आवत यहाँ, सोचे होइहैं मर्द से पहले हम पहुँच जाई। अरे अम्मा, हम ही फोन कई दिहे रहन कि आज हम 8 बजे भरे में पहुँच जाब। ये तो चपरहवा, तहीं तो कुल कमवे बिगाड़ दिहे। तै फोन कई दिहे तब्बे तो हुआं से चल दिहिस। ओका फोनवे नाहीं करे लायक रहा। बैठी मारे गुट्टा वहीं बैठी रहती, तब्बे तो चल दिही बैग उठा के। आई गयू तू, तुहें के आने गवा रहा? केहू तो नाहीं अम्मा, अपने कहे रहू कि अपने मन से जाती हो तो अपने मन से आयो, तो चली आयन। कहो घुंघटारा, मूड़े पर से तोहरे अचरा नाई गिरे पावत, बड़ी इज्जतदार बनैलू तू। यह बेटवा हमार फोन लगा के पहलवा तुहें सूचना दे दीस, बस तू हंसे बैग उठा के चलता बनियो। अरे तो अम्मा, अब जब वहाँ कमवा खतम होइ गए तो चली आयन। लाओ देव निकारो बैना बरसार खाई, तोहरे भाई बर अच्छा रहा, काव दिहे ही तहार माई। अरे उनका समधिन होई, तहार सास होई। लाओ देखी तनी हमहू खाई काव समधिनिया कत्ती भेजवाई। अम्मा, उ बियाहवा उछटि गया, ई भाई अगले साल होई, ओकरे बपो के बजट नाई रहा बिटिहनिया के। ये हरियन से मांग जाच ज्यादा कई उठा, तो वह कहिन बाऊ हो दुइ चार चीज बेसी मांगत हो तो अब अगले साल बियाह करब, तो हलिक भर इंतजाम करब। देखे रे बाऊ, अरे ई कुल मनगढ़ंत कहानी अपने छापे बाय, एकदम जान ले अपने छापे ही। मने वही दिन ही अपने महतारी लगे फोन कई के और कहत रही कि अम्मा हो, बरच्छक बहाना हमें आने लियो, खेत जात हैं जोतावे गोइड़े का, चिखुरे के परी, घास निकारे के परी खेते में से, वहीं धान के बिया डारी जाई, वसे पहले हमें बोलाई लियो। अरे दादा, बूढ़ा सुन लिही मनो कहूँ से। अब बाबू रे, तोरे विश्वास ना पड़े तो हइया फोनवा देखी, यही मा हम एकर वीडियो बना के वजिया टेप कैले रहन, जौने घरिया अपने महतरिया से रचनवा रचत रही। ये ऐसा बहाना मारी मारी नैहरे चली जाल करत रही, हम तनिको नाय जान पा रहन रे बाबू। पहली बाजी एका जौन निक से भेजे रहन कि मने हाँ, हम जानी सही मा एकर महतरिया बेराम बा, लूह पकड़े बा। बदिया मा जब ई बहनवा मारिस तब पकड़ी गए, एकर पाप का घड़वा भरी गए रहा। कोहो, अब्बे उठा एक सोंटा हरप तुहैं। घर में हमरे भाई लोग का मेहरारू ही टिहटत ही, खेती बारी घर दुआर कुल संभारे ही, तू नैहरासी रहती हो। तनिक सुनाओ तो बुढ़िया, सुनाओ रे मोबाइलिया में कितो, तनी हमहू सुनी के तने पानी में ही दखिनहिया। ए, बटनिया दाबे, सुनो। हाँ अम्मा, अरे अम्मा ना जानते, अरे खेतवा के गोड़वा ई, अरे वह गोड़वा खेतवा जौन हमरे है, अरे वका जाथी बूढ़ा जोतावा, और कहा थी ओका घास निकारो चिखुराओ। 40 परिवार रहे हैं जहाँ सब जनी चिखुरा मिलकर, हम बहाना मार के आई थे रे अम्मा। तो एक काम करना है अम्मा, हमरे बूढ़ा लगे फोन लगाई ले और कह दे छोटके बेटवा के बरच्छा है, हमरे बेटियो के भेज दियो। बस अब आज हम सांझे भरे में निकल चलब। अम्मा, वह खेते मरा बरा नाई है, वहीं लगहिया कवाचा है। और का बोला, बयारी बहत है तो उड़ी उड़ी देही चबदत है, घरे जा जा पिसान पोतो, खजुआत है पूरा देही। जाए अपन सभे मिलके चिखरा उखरा, हम वैसा दादा खेते में अतना घाम है, लूह लग जाई, मरी जाब। देखा, सुने बाबू, अब दूसरे घरी पूरा सुनाई, इतना काम भरे के सुने। अब बता रे अम्मा, इनका कौन इलाज है? अब पूरा परिवार में मिलके खुमुच के मारी, अब इन्हा औकात मालूम होइ जाए। अच्छा अम्मा, माफी दे दियो, गलती होइ गए। माई नहीं का और पतोह हमरे घर मा नाहीं, वंधन कराई देख पावत हियो। यही गाँव में एक से एक पतोह है, आही अपने अपने घरे करत खात ही। तो हम माई नहीं के गोल बनाई के चुखरे करा, हा हा हू हू, हंसी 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 मजाक कई के काम करती खेते मा। अरे जोहली भौजाई नाही, तोहली नैहर कई लियो। ओकरे बाद जब भौजाई घर मारिया नहीं जाती ना, तो वह आपन नात बात देखत ही, वह नंद ने उधाउर और यहर का नात बात नाहीं देखाता। ई दुनिया का रीति है और यह सदा सत्य है। तो कहित तो है अम्मा, हमा माफी दे दियो, अब हमसे गलती होइ गए। अम्मा तोहरे गोड़े गिरी है, माफ कर दो, अब ऐसन गलती नाहीं करबे। हाँ, तो अइया नहीं का जान लियो, जोहलिंग माई दादा जिया ना तोहलिंग नैहर रहत है, ओकरे बाद भाई भौजाई के सबका बेकार लागे लागत ही, नंदी न उधाउर, बहिन वहिन जहर लागत ही। मार तो मना कहत है, एक हुरा मारी उल्टी जाए। तना बढ़िया परिवार पाही, एक दाई पियार से कहीं अम्मा भेज दिहिस, हो अम्मे का आँखी में धूर झोंके लागी है। रहाई दो, गोड़े गिर के माफी मांग लिहिस, अब इससे ज्यादा बुद्धिमानी काम और का है? माफ कर दो हो निरहू माई। अरे अपने पतोह हुआ। एक दाई हम्मा माफ कर दो अम्मा, अब कब्बो कौनो मेर का गलती देखे तो कहे हम कौनो मेर का कुछ ऐसन नाहीं चलब। अरे तोका खाना ना दीत, पानी ना दीत, तोका दर दवाई, तोका सताइत, हम हरदम गरियाइत, हरदम तोरे जीव काट की रहित, तो चलो नीक है पतोहिया जान बचांग नैहरे जाती। ऐसन कुछ करतो नाहीं है तोन्हन का, भर पेट खाती हो, सुतती हो, जब मन करत है करत धरती हो, कौनो प्रकार का कष्ट नाहीं दिया, तब का तोन्हन नैहर नैहर करे रहती हो? जाए अम्मा, क्या नैहर नैहर करे रहती है, करे रहती है। या जब सास सतावे वाली मिलन तब हर हर टरकी रहो बच्चा, और जब हम कौनो मेर का ना ऐसन करी था। सही बात है अम्मा, अगर हम ऐसा करब तो अपना अघाब। रानी का परिवार पाई, अब ऐसन विश्वासघात अम्मा हम तोहरे साथे नाहीं करब। जौन सही रही तौन सही रही, सही रही तो बताए के सही सही जाब, और नाहीं तो दादा ये हमें नाहीं जाबे। तो जा, भाग, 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 उठ जा, अपन बैग वैग लेके घर मा घुसर जा, नाहीं के देख ली दादा तब कही कौन डरामा इनके घरे हुआ था। तोरे नाते तो और हमार नक कटन है। अम्मा, ये हाथ जोड़ के फिर से माफी मांगी था। जा भाग जा, घर में ना भैया, बप्पा का लठिया हींच का मारब दुई लाठी। इस दाई हाथ जोड़त हूँ, गोड़े गिरत हूँ, गलतियाँ करत हूँ तब ना सोचती हूँ। जा उठाओ बैग ना, अब रिसियान बा, मार वार दी कहूँ तोरे, अड़गम्मे लाग जाई। बनाए पर मइयो दादा हुआ था, बिगड़े पर क्यों नाई हुआ था। अब हियाँ ससुरिया मा कौनो मेर का तकलीफ रहे तो नैहरों मनई नाई पूछे हाली। चाहे अपन सग्गा माई हो, चाहे अपन सग्गा दादा या बच्चा, बनाए पर सब हुआ था, बिगड़े पर नाई। अच्छा अम्मा, नीक कहत ही, जाइत है, जाइत है अपने कोठरी में। जा खुशी मन हगे घर मा खा पी खुश रहू और साथे सबके बाँट मिल जुआई का काम धाम करो। हाँ बप्पा सही कहा, तो कमा के कठिनाई जाए। कोई दादा आज नैहर है, बिहान का वो नाई रहत, सही बात है। अरे अबहीं नवा उमीर बा, नाई वतना समझत ही कौनो। ओका वीडियो उडियो डिलीट मार दियो, अपने इतना जने सुन लियो ठीक है। अरे नाही, आदत से मजबूर ही। रहे दे रे बाबू, समझाए दिहन, अब मनई होई तो समझ जाई।